पूछ दे। पैसा ना हवे। का यार, इन्हीं सबके समझौते यार, पैसा एक्को रुपया ना है यार, का बताई, हम तो सबके समझते ही ना है बात हमार। प्रधान जी, पहले हमार एक्को रुपया ना है। जात रहे कपड़ा धोए, ई का जरा बात बेकार हो जाओ। बा प्रधान जी, ए प्रधान जी। तोहरी गिनाई न महारानी हम देखे ना दुनिया में। प्रधान, प्रधान यार, बहुत प्रधान। तो पूरा पोल खोल के रख देना। अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। अरे बड़ा मजा जवानी में, अब खूब कमाई प्रधानी में, अब बड़ा मजा जवानी में, खूब कमाई प्रधानी में, अरे। कमाई प्रधानी। हमार बकरी दबा गई देख रे। ए प्रधान, प्रधान हो, ए, ए, मेरी माई। ए! हमार 10 बकरी दबा गई। अरे, बेटा। 10 लाख नुकसान। अरे, शांत हो, शांत हो, खड़ा रहो, जो मार के खड़ा रहो। का समझते हो, बोल? सारे हम ना देखात है तो। हमार का डलैया होता, बकरी 10 दबा गई, 10 लाख नुकसान हो गया हमार। आज सरऊ कच्चा बच्चा जोड़ाइए करबो तो इस होवे करे। कुल प्रधान दे रहा है। हमार देन हौ रे। ओ प्रधान। ऐसे तो हम प्रधान है ससुर हम। ए, देख, देख, प्रधान हम है, हमसे जो समस्या हो, हमसे बोल। हम प्रधान हमार लेटरिन खाई गए। अरे लेटरिन वहाँ से ना बन के आवत है, उ उहाँ पैसा बन के आवत है। तब हमार ना लेटरिन, ना लेटरिन खाई गए, हमार कुल घर गिरवा दे, सही से ना बनवान, बकरी हमार दांत दबाई गई। चलो, कच्चा पच्चा जोड़ाइए करवाओ, तू ऐसे होवे करे, ढाई जाए, गिर जाए। समझे? कहे सरिया लगवाए बनवावा, ओमे कुछ सिसौटा लगवाए दे, कैसे दबाए ना जाइए बकरी हमार। सिसौटा लगवाए। अरे माई रे। अच्छा, रोड, अब रोड। कह दे, वोट नहीं लेंगे। एकर फोन आवत है। कौन कितना आवत? हेलो, का? का बात करते हैं? अरे यार, घर गिर गया। अरे यार, यही नाते ओलंबा न जोड़े होइहैं त का होबे करे? कुछ नाहीं। 10 ठो बोकरी मरी ना। एक काम करा, तू फोन रखा, हम घरे पहुँचे थे तब वहाँ बतावत है, ठीक ना? हाँ, हाँ, अब यहीं का आए है, हम आवत है, 10 मिनट में पहुँचे थे घरे। हाँ, ठीक, रखा, रखा, रखा। हाँ, ठीक। अरे, सरवा का सुन। ए, प्रधान। हाँ, सुन, सुन, बतिया सुन। तोहे हम, पहले यार, हमरे बारे में बात सुन। प्रधान, वो कुछ ना है, पहले बात सुन। ए, प्रधान। हाँ, सुनत है यार, चुप रहो। देख, वो कुछ नहीं है, असली प्रधान ते हम है। और सुन, उनके यार कहाँ आठवीं फेल, और हम बीए पास कर, जानकारी हमरे बा। कौनो चीज, कौनो जानकारी चाहत है, तो हमसे वो जानकारी लेते हैं। उनके कुछ आवत आवत नहीं। ए प्रधान, तो पेंशन बनवाए दे हमार। कुल करवाई देब, कुल करवाई देब। उनके पिछुआ पिछुआ ना हम खुद पैसा खूब काटत रही है। और कतौ हुआ नरेगा चल रहा था ना, ओमे से ले जाए पैसा काट लेत हम, हमरे जेब में चला जात है। मजदूरन के बताई देई तो 150, और ओमे 50-50 रुपये सबके काट के हम रख ले। प्रधान कुछ न जान पाई हो हमार। बढ़िया जीवा था, बकरी। अरे ओ प्रधान हमार कुछ उखाड़ू न पाई है यार। मारे का? अरे, हे, हे, हे। प्रधान के हरे? हाँ? प्रधान जी नमस्ते। बैठो, बैठो। प्रधान जी नमस्ते। हल्का फुल्का, हल्का फुल्का। प्रधान के है भाई? हल्का फुल्का छोड़। तोहार बैठ के ही सुनत है जौन हाँकत है। प्रधान जी कहा देना भाई, प्रधान है। नहीं, भड़कावत है, नहीं भड़कावत। ए टमाटर का भा बताओ, का समस्या भा तोहार, हाँ? हमार 10 के बकरी दबाई मर गई। जवन घर ढलैया करवावत है। एक काम कर, तू कुर्सी पे बैठा, कुर्सी पे बैठा, कुर्सी पे बैठा। ए, टमाटर बिना पानी लिया तो। कहे रहे मोट मोट सरिया लगवा, पतील पतील सरिया लगवा दिया। औ एका सारे पानी पियोगे अपने घरे से। अरे यार, अबहीं एकर मालूम है, बोकरी मरी है ना, केस उल्टा हो जाए एकरे वजह से। हम जाते प्रधान थाने में केस उसका देबे। अरे यार, टमाटर, ऐसन बात ना हो, देखा सुना पहले। और बात सुना, हमार लैटरिन काहे खाई गया प्रधान? ई का? ये गरीब दुखिया का आदमी हमारे मतलब यार, तो तू सब कवन आदमी है? मतलब हम लैटरिन खाए बिना प्रधान भय है? इनके घरे दाल चावल सब्जी रोटी नून चावल उगुल बना, लैटरिन ये खाइए अबे। हाँ, तै चुप रह। पानी लिया, इन्हें पिया पानी, तै पानी लिया, वो गिलास में पानी लिया। 10 पकड़ी दबा, प्रधान। हमार बात सुना, सुना पहले। देखा, एम्मा तोहार गलती रही पूरा, पूरा। का? मालूम हो का? बतावा। तू तो पहला नंबर कहे कि जमीन तोहसे पूछे लागे कि जमीन हो कि नाहीं। तोहार भाई लोग पानी ले, पी ले, पानी पी। ए प्रधान जी, पानी पिया पहले। गैसवा ना माजे यार, कुछ बालू लगा दे, खा, माटी लगा दे। केता मनइया देखा क्या? बेइज्जती करवाओ सर ने। दू चल लिया जो। ए, अब पहले हमार बतिया सुन ले। तोहार तो भाई लोग तोहई हिस्सा देहेन नाई, ठीक ना? हम तोहार घर बनवावे के रहे, लेकिन तू कहे कि हमार ही रेता बनवाई दे। अब नदी, हम तोहे मना करत रहे कि नदी के बीचे में रेता पे जिन बनवावा घर, अगले साल बाढ़ आए तो बह जाए। सुना पहले, तू मनबे ना करे, अब रेता पे तू घर बनवाई देहे, तो बताओ अम्मा हमार कवन गलती है? अच्छा प्रधान। अब रेता रहा सरवा, घर बनवाए कंप्लीट करे, एक ओर से पानी काट दे तो और घर गिर गया। अच्छा प्रधान, नीचे वाला जो ना गिरा, पिया पहले। ऊपर का दबाई के गिर के, सरियवा वाला। अरे यार, समस्या तू समझत ना है, करे। समझाओ यार, समझाओ। हमसे कहे रहा ना कि कुछ पैसवा बचाए ले, यही के नाते ना, जहाँ चार सूत वाली सरिया लागत रही, वो दू सूत वाली सरिया लगाए रहे। अरे सरल, तोहे तो समझाए रहे कि देखे रहा का बलुआ उठावत। पैसवा कैसे बचे? चुप, अच्छा, चुप। ए प्रधान। सुना, पहले हम तोहार समझत है बात के, लेकिन एमा देखा तोहार गलती रही। चला 10-5 हजार दे देता हूँ। हमार गलती तो जाए केस करी थाना पे हम। अरे यार टमाटर, प्रधान, कम से कम लिहाज करा यार। अच्छा तू बतावा, हमार गलती है, तू वहाँ कहे रहे कि जमीन हमें केस ये कह दे, उ प्रधान का, उ तब उ बंद हो जाए ना। ना यार, हम प्रधान ना, हम प्रधान ना, सारे प्रधान हमार बेइज्जती हो। सुना, शांत रहा, तोहई 10-5 हजार हम दे देबे फिर से, नहीं तो ए रे, एक बोकरी दे दे जाने नहीं, ओसे ले जाए चार पाँच। सुना पहले, चार पाँच दे ले जाबा धनवाई, कम से कम 6 महीना में जानता 8-10 बच्चा दे दे, फिर से तोहार बोकरी तैयार हो जाए। बस घर वाली बात अगले पंचवर्षी में जैसे हो तुरंत तोहार बनवाई घर और ले चलब, जानते कहाँ बनवाई? जहाँ चेचरी रहे उहाँ बनवाई। लेकिन ए दैया तू जिन बोले, कहीं तोहरे कहे पर हम रेता पे ले जाए के नदी के बीच में बनवाई दे और घर गिर गया। पैसा दे तब। हाँ? दा पैसा दे। यही समय पैसा ना हो देखा। तब जा, जा थाने में केस कर, पैसा मिले। जवन तोहार बोकरिया पोकत बा उहे दे दी का? कौनो दे के यही समय सारे सलटौते त शांत रहो पहले। जाना? इसके मोबाइलिए फोन लगाई। ई मोबाइलिया जाना बहुत जरूरी हो गए जाना, एकरे वजह से बहुत जने के फोन आवत तबे अलग अलग रखे है जाना। एप्पे डीएम, एमे एसओ, एमे बीडीओ के, एमे उनकर का फोन आवत है? ना, लेन के है। कैसे, कैसे हो रे? हाँ? अगली बार हमें लड़ाई में ना। अरे सर, वो हमरे खिलाफ खड़ा होबे का रे? नहीं, तोरे सपोर्ट। ए प्रधान, यही कहा था। का? काहे प्रधान ना रह जाई है? अरे। अब हम प्रधान के मतलब? विद्या माई कसम, ऐसन हम बात बोलबे ना के साथ बहुत झूठ बोलत। टमाटर। चला ठीक है, अगले पंचवर्षी तो समझ में खुद आ गया है। समझा करा बात यार, जाना। जय राम ठेकेदार। जय राम, जय राम। प्रधान नमस्ते। नमस्कार, का हो? प्रधान। नमस्ते। ई कहा थे? नमस्ते, नमस्ते। पैसवा दे देता है, कुल मिस्त्री है यार, ये जीव खाए हैं, पैसवा दे दे। देखा यार, सही तोहे बताई, पैसवा बिना बहिए के गए है, बैंक से आवत है और बैंक बंद चलत जाने, और पैसा मिल ना पाए, जैसे आए यार तैसे तुरंत दे देबे यार, हम खा पैसवा का। तुरंत दे देब, जाना। ए ठेकेदार। ए यार, ए। प्रधान बता जी, हमार कमीशनवा दे दे। ए यार, ए। आता है यार। कैसे प्रधान कमीशन रे? का कहन पैसा खाई गया भाई? हमार लेटरिन खाई है, तो पैसा ना खाई है। का यार बात तू हमेशा वही करत है? प्रधान जी। हाँ? 2 दिन से चूल्ही ना जरत। प्रधान जी के पैसा हइये ना हो। ठेकेदार के सामने ले ले। प्रधान जी के पैसा हइये ना हो यार। तू चुप करावा। अरे यार, ठेकेदार तोहार इतना बड़ा है, 10-5 लाख रखे होइहैं, लेके दे के काम चलावा यार। का यार प्रधान, तो हम कैसन बात करत है? तोहरे के ये काम करत है, कहाँ से दे दे? अरे यार, दे के समझावे, नहीं सबके दे देब हम यार, आज जैसे दे देब यार, पैसा एक्कौ ना हो, बता दे। एकदम जान ले, तोहे सही बताई, 2 रुपये जहर खाए। यही समय ऊ हालत भव। 2 महीने से तोहरे ये काम करत है, कहाँ से दे? प्रधान जी, सुना पहले, तू हमार घरा बनवा जल्दी जल्दी, तो प्रधानी बनवा दे। इनके प्रधानी हटवावे चक्कर में है हम यार। अरे यार, एक काम करा, कुल रख ले, अगली बार हमें प्रधान बनाए तो खूब हम, मतलब, घर और खूब बनवा दे, अगली बार प्रधान बनवाए। जब बोलत रहे शांत रहा कर, पागल। तू अपने मेहरारू के सिंगार छोड़ के बाकी सामान कुल ले ले, अपने मेहरारू के भेज दे, सिंगार के सामान हम दिला दे, ठीक ना? पैसा ना हवे का यार, नहीं सबके समझौता यार, पैसा एक्का रुपया ना हो यार, का बताई हम तो सबके समझते ही ना है बात हमार। एक्का रुपया ना हो। जात रहे कपड़ा धोए, ई का जरा बाकी बेकार हो जाओ तू। बा प्रधान जी, ए प्रधान जी। तोहरी गिनाई न महारानी हम देखे ना दुनिया में। उहे प्रधान, प्रधान यार, बहुत प्रधान। तो पूरा पोल खोल के रख दे ना। ए प्रधान, बहुत सही करू, लेके आ गयो, कई दिन के ए, हल्ला नहीं। अब आई लपेटी मारा। चल बैठा, लमेटा। एक गड्डी धोवाई दे, ओके ना लमेटा है। में सुखा। लमेटा। एक गड्डी लिया दे। कहो। ए, लमेटा। ए, लमेटा। ए, शांत रह। रुको रहा। कहो प्रधान। प्रधान, अब तो कुछ कृपा कर देते, पैसवा आई बैठाया गड्डी। ए, केहू ए, राजू, ए, मेहरा। पैसा ना देवा, जा थाने पे। रुका, पहले रुक जा, ए। रुका यार, टमाटर, तू यार थाने धमकी देत बार बार यार। अब पोलिया खुल के दे ना बा। चाहत रहू तू ना, पागल कतौ के। तो का करी, का पैंटो में रखे रहा? बैठ जा। तो जरूरी है इतना आदमी के सामने पैसवा ले जाए के यही थमावे के? हाँ, तोहार राम तोके दे, तब हम ना रखे। ए हो। नहीं, इतना जने के हम समझावत, एक पैसा ना आवे। पैसा दे, ये और गड्डियों में रखे रहा, साइडों में रखे रहा। अब तै जो पहले, तै जो, जो पहले, जो घरे में, जो, जो घरे में। बैठा, बैठा, प्रधान जी बैठा। मोबाइल ले आया। अच्छा, एक बात बतावा। हाँ। सब खाए भी दे मरा और एक बतिया और सुन ला। जब पैसा आ गया, 50-60 लाख, चल तक गड़िया ले ले। चल, हट, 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 तुरंत जो। गड़िया ले ले। प्रधान जी, पहले हमार बात सुने के बाद ए। कुछ हो। ए, ए, शांत, शांत। फोन लगाता नहीं, 102 नंबर। अरे यार, शांत रहता भाई। प्रधान जी, एक ही बात हो ना, सब खाए भी दम मरत हउए। तू पैसा इतना गंदा हो गया, बस सरवा धोआवत है वो पैसा। अरे यार प्रधान, कुछ समझा पोलिया खुल गया बा, पैसा दे यार, कौन मिस्त्री लिया है राजू? शांत रहा यार, हम बतिया, पैसे चाहे तो का ना, पैसे आज देत हैं प्रधान। ए, प्रधान जी। हाँ, चुप रहो। पोलिया खुल गया बा, पैसवा दे नहीं आवा। सारे तोहरी के नाई हमार चमचा सारे और एकरी नाई हम मेहरारू रही है ना तो सारे हम बर्बाद हो जाए। पागल सारे। अब भाई थाने पे चला जाइए। तू बोलता कहाँ थाने ए, ए, हम जात है। ए, आवे। रुका यार, देत है जाने। 108, 102 लगाता। रुका रहो। देत है यार, तोहार समस्या समझते ना यार। मतलब ये ठेकेदार हैं का? रुका रहो रे, देत है हमने, हम काम ले रख दे बक। हाँ, ठेकेदार, ठेकेदार, तोहीं से लेबे और केहू से न लेब, न प्रधान से लेब। पैसो मिले तो ना, बैठ जा। एक काम करा जाना, 10,000 ले ले, बाकी फिर आए कल ओल दे दे जाना। ई यार बहुत मेरे सेक्रेटरी अब हाँ, यहाँ पैसो पास कराई जैसे वैसे तोहे दे दे, ठीक ना? अब तू जा। 5-6 लाख रुपये ले जा यार, समझा करा ठेकेदार। ठेकेदार समझा यार, बात समझा एकदम, जान ला, ई पैसा यार धरे रहो, सेक्रेटरी आवत है, अगला पैसा पास कराई, तुरंत दे दे, जा। जा। खर्चा चलावा तब ले। पैसवा दिवावत है सारे। हेलो। एक बात और पैसवा सुनो। दिवावत है ये। 102 नंबर। अरे पैसवा दिवावत है। यार पैसा बचाओ। ये ठेकेदार एक खबर है, कहो टमाटर, मतलब यार, रुको, हम कब पहले तू शांत रहा। हम कब गया है, उन्होंने तो दे दिया, हम तो एक काम करो, बहकावे चक्कर में आया। एक काम करो, रुक, फोन जिन छुए। हला, 10,000 लेके जा, तोहे फिर आया दे देबे, ठीक ना? दे देबे यार, समझा यार, प्रधान है, कितना ना तो जाना, घरे से पैसा देते, गहना धई 500 और दे दे, हम दारू रुपये के। ले, अब जा, अब जा। प्रधान जी। जा, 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 जा। बकरिया पहुंचवा दे। छोड़ सारे के ले जो। पागल सारे चमचा। हमार कमीशनवा भुलाया जिन, 500 दे दे। तबई अगली बार। बकरी दो, दो, बकरी दो, ये तब। नहीं, तबई हम सिफारिश करवाई, 500 दे जा। नहीं, हम आपको दे दो। हम जान ले, अगली बार हम चूड़ी ऐंठ देब। 1000 रुपये देता, कम से कम एक अरे, ए, सारे, तै का बतियावत है यार? यार, इन्हें सबके समझौते, तू सब बताओ, ओकर काहे देहे मालूम हो? ओकर जवन तू सब नदी के बीचे में रेता पर जवन जोड़े रहे घर, पूरा गिर के 10 ठे बोकरी ओकर मरी गई, समझा? ओकर 10,000 में तोहू सब चला जाबे। और जो ना रहा, चाहे जहाँ बनवावे, हमें सब बनवावे। हाँ, चला, चला, चला। अरे यार। चला, ठीक, प्रधान, काल देबे ना? हाँ, हाँ, दे देबे यार, जा, जा। जा, अब कौन काल होए, तू ही सब जन। ए, भाई, ठेकेदार, ये सुना, सुना। देखा भैया, कमीशनवा हमार दे जा, देखा, 500 देहन टमाटर, तोहू दे। का यार, एक तो इसे पैसा ना मिले, चार हम ही काम देवाई, देवाई तक नहीं भाई, दे जा 500 भैया, दे जा। मतलब, हमार पैसे मिले चाहे ना मिले, तोहार कमीशन चाहे। दे जा भाई, अगली बार ठेकेदार पक्का तो और बड़ा वाला काम देवाई, दे जा भाई। कमवा मिल का करे जब पैसा मिले? अगले उठा वाला, जो नोई पुर वाला बात है, पूरा, पूरा देवाई तो। ला भाई। ए, यहाँ तै का लिए? प्रधान जी, जान था, बाल बच्चा वाला है, हमरे कम से कम एक दर्जन बेटवा हैं, तो कम से कम उन्हन का पाले पोसे भी तो जानते हैं। सारे तोहन की नाई चमचा हमार और हमरे मेहरारू की नाई मेहरारू अगर रही ना, हम तो सारे अगले साल काहे नहीं प्रधान? तो मेहरारू ना पसंद हो तो हमें दे दे। एक काम करा अब ना, एक काम करा, तोहे तो का हम बताई, मतलब तोहे पैसो, अब सारे के लागत दूसर मेहरारू रखे परे, पैसे रखे बिना। ई हमें, ई हमें दे दे। ढेर बोल दे सारे के, हाँ? तोहन पागल के नाते सारे हम प्रधानी भुलाई जब लागता। तो प्रधानी हम ही दे दे। तू ढेर बोला सरऊ, मारा सारे में, पागल सारे कतौ के। जैसे सारे तै पागल वैसे ही जाओ। पैसा ई ना, जब आदमी यहाँ इतना है, तो कौनो जरूरी है लिया के पैसवा यहीं दे के? तो हमें ती कहे ना, यहाँ का आदमी जब रहा, कहीं पैसा जिन देवा कर। हे प्रधान, जिन देवा करे, हमें दे देवा। चल, भैंस बांध के आए सारे, जाके। हाँ? No, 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 no. प्रधान, प्रधान बना रहा। नहीं, पैसा नहीं। सरवा एकदम मूड खराब होइ जाबे के, पैसा के जिम्मेदारी देबे नहीं करब सारे के। और आजू के बाद ना इस सारे चमचौ से, सारे से खाली हम अथुआ बंधवाइब, सारे से भैंस बोकरी इहे चरवाइब और ओकरे बाद कुल काम हम हैंडल करब एकरे। और इन्हें फॉर्च्यूनर चाहे सगड़ी खरीद के लियावा।